ई रोज हमार लाइनिया छटकी रहे तो सरवा का बता। अरे दुबे भैया, हाँ। ई का करत है? अरे, ई लाइन जोरत है अपन। चालू लाइन में लाइट जोरे का जरूरत है? 100-50 बचावे के चक्कर में तो जी हुआ नहीं निका। रुका, हम एक ठे लाइट मैन जानी था, लाइन मैन के। अच्छा, बुलाओ, बुलाओ, बुलाओ जल्दी। बुलाओ। अबे हुआ है, 100-50 ले जोड़ दे। ठीक है, बुलाओ फौरन। हेलो, हाँ, अरे यार, दुबे भैया के रच के तार जोड़े के रहा। अच्छा, आवा, जल्दी आवा। हाँ, वो आवत बा दुबे भैया, 2 मिनट रुक जा, जोड़वा लिए, ठीक बा? अच्छा, ठीक बा, हाँ, ठीक बा, ठीक तब तक हम जाते हैं। जा, जा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हाँ, ये कौन तार जोड़े का है? यही जोड़े के भैया, यही। अच्छा, अच्छा, रुको 2 मिनट। देखा, लाइन बा हमारा। अरे, वो तो टेंशन नहीं ला, हम दोनों जहाँ जोड़ देते हैं। हो गया भैया। हो गया? हो गया। हो गया? हो गया, हो गया। नगद से जोड़े ना? नगद, अरे, एक नंबर ऊपर से कहूँ, कुछ बात नहीं करे, एकदम बहुत बढ़िया जोड़ दे। तो कितना भा भैया तार? 200 रुपये। चला ले भाई। चलो, धन्यवाद। टिपा हमार है। हाँ, हाँ, तोरे ही है। रुको जरा, सबर करो। पैसवा आधा आधा करा। हाँ, मलकिन, अब लइ ले 100 रुपया, 200 रुपया मिली रही। ऐसे क्यों मिले, चूतिया बने के पकड़े रहा कर, कुछ करे के ना रहा। ठीक है ना? खाली रच के तरवा ऐसे खुले रहा है, बस फंसाए के चलाए, 2 रुपये काम ना रहा। अच्छा, वैसे क्यों मिले ना, बकरा तो बताऊ, हाँ? ठीक, हम फोन करब। हाँ, नजदीक दीपावली आवत बाटे, अपना अड़ाका पड़ाका होइ जाए अपने सब। हाँ, धन्यवाद।